टुक टुक काहे ऐसा निहारा ताड़ा, मीठी मीठी बतिया ऐसा तू बोला ताड़ा। हे साथिया, चलब तोहरे संग में सांवरिया हो। हे हटे हटवले ना हटे नजरिया हो। जन मारई जान मोर मैरून कलर टी शर्टिया हो। जन मारई जान मोर मैरून कलर टी शर्टिया हो। अरे दादा रे दादा, अरे नजर ना लागे हो। जैसे सुन्नर है दूबर पातर, बड़ी बड़ी आँखी, वैसे गनवो गाइस तहार बिटियावा। हाँ बहिन जी, हाँ, हाँ। अरे हमार दोनों बिटियावा सर्व गुण संपन्न है बहिन जी। अरे हमार होए वाला जीजा जी, अरे हमरे दीदी के हथवा का मिठैया खाओ मिठैया। अरे खूब बढ़िया खौआ हवा मिठाई दुधावा बनावे ली घर ही। ई का बोला, एक चीज नाई समझ में आए कि छोटकी बिटियावा समीज सलवार पहिनती बा, तौ के बड़की टी शर्ट पैंट मा। अरे नाई जाना जात, ई छोटइये से ती ऐसे पैंट और टी शर्ट पहिना चाहत रहल, तौ के जौन छोटकी बा हमरे, उ जब सयान बयान भय, तो कहिस अम्मा हम समीजियो सलवार पहिनब, दीदी घत नाई करब। आ दादा कपड़ा तौ कपड़ा। अरे चला जा, कौनो बात नाई है, कहूँ ऐसे तो ठाढ़ी नाई ही, कुछ तो बदनिया म पहिने ही। उ का बोले, बिटियावा केतना पढ़े लिखे बा? बताई दे रे बहिनी, बताई दे, बताई दे। का बताई दी? यह बताई दी कि जब पढ़े जात रहन तो बस्ता धई देत रहन भुसैला में, और संची और कूद कूद और गोटी खेलत रहन गाँव के बिटियन के साथे। कहो तो बताई दी हकीकतवा सही सही। अरे चुप, चुप, चुप रहो, चुप रहो, चुपाई मारे रहो, तोर संती हम ही बताई देत है। उ का बोले समधिन जी। अब लाओ बहिन जी के जगह समधिन जी कही कि बिहवा तैन होई जाए, काहे से बिटियावा आपका पहिला में पसंद आई गई, तो अब समधिनिये कह के बोलाइब। तो जाना जात है समधिन, दुई मा दुई दाई फेल ही बिटियावा। का होई रे बाबू, दुई मा दुई दाई फेल ही रे बिटियावा। अरे चुप रहो अम्मा, आजकल जे पढ़े लिखे रहत ही तेहू चूल्हवे चौकी संभारत ही, केका नौकरी मिलत है। तो जीजा जी बतावा जाए, मने दीदी हमार आपका एकदम महस्य पसंद आई गई, परफेक्ट हैं। हाँ भैया, तनिका बताई देते तो हमारा जियरा दादा निश्चिंत हो जात। अब देखा जा, हम तो चाहित है कि लड़किनी से थोड़ा अलग मा दोनों जने जाके बात कैली तो ज्यादा ठीक रहत। अब का अलगे सलगे बतुआबो, जौन पूछा के सामने में पूछ पछोर लियो। अरे नाही अम्मा, त नाई जानते, आजकल जमाना बड़ा उल्टा है। आपस मा अलग से तनिक भर बातचीत कई के उनके दिल का बात हम जान ली, वह हमरे संतुष्टि रहत है हमा। जाओ दादा, तब पूछ पछोर लियो, ऐसन बात त कह दे कि काव कही। ऐसन है ना समधिन, तब भेज देना हो लड़की लड़का एकांते मा कहूँ बात कइ लिया। अरे हाँ भाई, अब अपना साथ में दोनों जने के रहे के जिंदगी भर तो बातचीत कइ ले तो नीक है कि नाई? हाँ दादा, वह तो हम कही था, हमारा जियरा समधिन तनी डराए जात है ना, तो के जब आपस में बतिया चितिया करे रहिए तो जानो आधा हेडकवा दूर होइ जाई, टेंशनो दूर होइ जाई, और तो के जानी जावे कि हाँ चलो एक दूसरे के पसंद करत हाँ। हई मिठाइया लिहा जा, तब तक आप गुटकाओ, हम जाइत हन से बातचीत करके आइत हा। हमरो जियरा रहा कि हम बतिया कैली उनसे। आई जाओ, आई जाओ, जल्दी आओ। दीदी, सारट कटमा बात खींचो, बहुत आगे ना बढ़ायो। हाँ, तो का पूछा चाहत रहो अकेले मा? अब अकेले मा तो यह पूछा चाहत रहन कि मने हम तुहें दिल से एकदम पसंद है कि नाई? अब आप हमें पसंद करत हो तो जान लो आपका हम हूँ। तो मने ई बताओ कि ऐसे पहले जौन हमार बियाह तुमसे होए वाला है, कि तोहरे जिंदगी में आए वाए तो नाई रहा? तू तो उहे वाली हाल कह दियो कि याद करो जहिया कुंवार रहलियो, पियवा से पहिले हमार रहलियो। उहे कुल में हम जान गए लागत है। अरे वाह, बड़ी गवैया हो, बहुत बढ़िया गावैलियो, हरदम मन कहत है कि सुनबे करी, गौते रहो तू। और ऐसन कोनो बात नाई है जौन तू सोच लिहू। अरे हम कहन लाओ अपने दिल का बात पूछ ली कि सुंदर उन्नर इतना हो तो चाहू वाले बहुत रहा होइहैं ना। नहीं, हम केहू नहीं चाहत रहत रहन, हम केहू चाहत रहन। तब चलो, तब ठीक है, हेडक दूर है। आओ चलो, चला जा जहाँ सब बैठा है। अल्लाह बचाए मेरी जान कि हम तो चकरठवा से फंसी गयन। वाह, लियो, आई गए हमार दीदी जीजा बात कह के अम्मा। अरे दमाद जी, सब कुछ ठीक ठाक है? लड़किया का हमरे बातचीत आपका पसंद आए? हाँ बेटवा, तनिक बताऊ, हमरो बहुत मन लाग रहा। हाँ, हाँ, सब कुछ ठीक ठाक है, कोनो टेंशन वाली बात नाई है। लड़की हम्मे पसंद करत ही, हम लड़का, उल्टा बोल दिहन। एसे तो साफ खुशी झलकत है, साफ खुशी झलकत है कि जीजा हमार मारे खुशी के उल्टा बोल दीन। अब जान गए दोनों जन एक दूसरे के बहुत पसंद करत हो। अरे समधिन, अब तो बहुत खुशी की बात है भाई, लड़का लड़की एक दूसरे के पसंद करत हैं। अब चलो हंसी खुशी ब्याह की तैयारी करा जाए। हाँ समधिन, हमहू बहुत खुश भएन दादा। ए, खूब बढ़िया से कस के सजाए दिहन बाऊ, टेंट वेंट लगाए के। हाँ, दुल्हवा सार तो दुल्हन पाई, हम का करी? दुनिया भर के टेंट हम सजाई, न जानी कहिया हमार ब्याह लिखा है। अरे वाह यार, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सजाए हो। पसंद आएगा ना आपका? हम जानत रहेन, इतना बढ़िया डिजाइन से सजाता हूँ हर जगह कि लोगों को बहुत पसंद आता है, खासकर दुल्हा लोग का ज्यादा। जितना दुल्हनिया जची, दुल्हवा जची है टेंटवा मा, उतना हमार तबियतिया खुश होई। पाई थम है खुश होबो तू। का करी बाऊ, यही मा मन बुझाए लिया करी थे। दुल्हा दुल्हन का एक साथे अपने टेंट मा अगर देख ली थे, तो जान लियो आधा शौक हमार पूरा हो जात है। अच्छा ठीक है, तो जौन आकी बाकी हो का काम तू पूरा करो और झट से हमहू तैयार वैयार होई का आई थे, काहे से लड़किनी तैयार होई चुकी, फोन करे रही। ठीक ठीक दुल्हा राम, ठीक ठीक। अब से नहवावत है, नहचू अचू छोड़ो हो, हे भौजी, लाओ ई तोहरे बेटो के बियाह हुए, मने हमार भतीजा हुए, रोज रोज बियाह नाहीं हुए, ई लाग छोड़ो, नहचू अचू दियो हमार। अरे अच्छा हो नंदियो, तू तो दादा मार बिगड़त हो, अब दियब, दियब काहे न, इतना खुशी का बात है, अब बाद मा दियब। पाई पाई तहार जोड़ी थे, बियाहवा जैसे होई जाई तैसे गिन चुन के तुहें दे दियब। हाँ, हाँ, तू बड़ी होशियार हो, तहार कुल उधारे रहत है। अरे चलो कोनो बात नाहीं है, कामे काजे दिन हो उधार करत ही, बाद में देबे करिहैं, ओकर कौन गुन्ना है? अरे हे गुरगुज बहू, अरे कुछ गौती हो। अरे जीजी काहे नाहीं गाय देबे, चलो गाई थे। बन्ना जल्दी से नहा लो घना घोर बादरा, हे दुल्हा जल्दी से नहा लो घना घोर बादरा। घना घोर बादरा हो, घना घोर बादरा हो, बेटवा जल्दी से नहा लो घना घोर बादरा। हे तेरे पापा ने खोदाया है सोने का सगरा, तेरी मम्मी ने भराया है सोने का गगरा। हाँ बेटा जल्दी से नहा लो घना घोर बादरा। अरे ई का बुआ, पकड़ी पकड़ी झटके डारती हो, चमड़ी उमड़ी उजार ली हो का? अरे कोरिकटऊ, तार बियाह हुआ था, चमड़ी तनी भर उजरी जाई तो का भाई? ऐसा पकड़ी पकड़ी अपने भतीजो नहवाऊ हम अच्छे से। भौजिन तो भरी भरी कन्या के बाद में देबे करिहैं हिसाब कई के। भौजी, जाने रहो, नहछू, ब्याह के बाद जुरते दिया खाए। हाँ, हाँ, बहिनी, हमरे हुआँ सहाय, काय दाई कही, दादा, तोहरे तो जियरस निकलत नाई है। अरे वाह, तू तो एकदम हुस्न का परी लागत हो, हुस्न का परी। थोड़े का और दुबराए गऊ। लागत है कि घर द्वार छोड़ के जाबे रहू, भूख ऊख ना लागत रहा, नहीं? बोलो यार, बोलत काहे नहीं हो? लागत तो ऐसन है जैसे पहली बार मिला जात है। अरे देखे सुने रहन, लड़किनी दिखाई भय रहा बढ़िया से, फिर अलगट्यो बातचीत किहा गए रहा। अच्छा तो लागत है कि एक दुई महीना बाद मिली थे तो शर्मात हो। अच्छा लाओ तहार घुघुटवा उतारी। अरे बाप रे बाप, ई का यार? ई तो हम देखे रहन तोहरे बड़की दीदी का ब्याह होइगे छोटकी बहन से तूसे। ना, अरे बाप रे बाप, इतना बड़ा धोखा हमरे साथ है, ई रिश्ता तो हमें ना मंजूर है, ना, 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 कतई नहीं। अरे दामाद जी, ऐसा ना किहा जा, का करी, हमरे लोग बहुत बेबस होइ गए। आखिर बात का है? ई बात का है? का आंसू टुपकाए के बुझौली बुझावत हो हमें? मने लड़कनी दिखाए के दूसर और ब्याह कराए दियो दूसरे से? हमें तो कतई, कतई नहीं मंजूर है ई रिश्ता। बताओ, हमें तो वह लड़किनी पसंद रही, जौन दिखाए रहे, वह हमें पसंद रही। दमाद जी, वो लड़किया भाग गए। अब देखा जाए, ई कुल होनी रहा, जौन होबे रहा, तौन होई गए। जैसे आपका लिखा रहा, तौन लड़किनी आपके सामने हाजिर ही। यका आपन ऊपर का आशीर्वाद समझ के कबूल कइ लियो। हाँ दमाद जी, का किहा जाए, मंडप से पीछे से घुसुक के भाग लेइस, घर मा हेरा जात ही नहीं, न जानी कौने ओरा लंग चली गए। अब हमरे सब सोचन आपन इज्जत आबरू बचान कि चलो कम से कम छोटकिनी ही, आखिर इहो सयाना ही, सलिए भर का अंतर रहा दोनों महिया। अब झट से ते वही का लहंगा वहंगा एक पहना दिहन, अब इज्जतिया हमार थाम लिया जाए, हम आपो की इज्जत रह जाए, हमारा दमाद जी। दमाद जी, अब इज्जत आपो का हमरो जानो यक्का हुआ है। हमार तो जान परत है ब्लड प्रेशर हुमसी, अब यहीं मरी जा। ई सब नौटंकी नाहीं चली। जब हम लड़किनी देखने आए थे, तो तुम्ही सासू माँ कही थी कि हमारी लड़की सर्वगुण संपन्न है। कहाँ चला गया कुल उनका सर्वगुण संपन्नैया? अरे तो आखिर दमाद जी अकेला मा दोनों जने बात किहे रहो, जाए के कि नाहीं किहे रहो? तब अब हम का जानी कौन मेर बातचीत भा दोनों जने, कौन मेर नाहीं। अच्छा, तो इसका मतलब कि तुम्हारी लड़की हमसे बातचीत की तो कह दी कि हम किसी और को चाहते हैं? अब ई कुल काहे कही हैं? हाँ तो आपके कहने से तो यही लग रहा है कि जैसा लग रहा है कि आपकी लड़की हमको बता दी थी कि शादी के दिन हम किसी को लेकर भाग जाएंगे मंडप से। अरे हम आपकी लड़की को देखे थे, कहे कौनो बात वात तो नहीं है, किसी को चाहती वाहती तो नहीं है, तो कही नहीं। अब हम कुछ नहीं जानते, हमारे साथ धोखा हुआ, काहे लड़की बदलियो। जाओ यही वक्त हेरि के लाओ, 1 घंटा ब्याह रुका रही। हम करब तो करब भाई वही लड़किन से, चाहे जौन होइ जाए। अब नाई मिली दामाद जी, बहुत दूरे मनो भाग गए। मान जावा जा, काहे हमरे महतारी बाप के सतावा जात है? मान लियो कि जैसे आज तोहरे सथवा होत है और हमार बहिनिया बड़की भाग गए, ऐसे तोहार बहिन भाग गए होत और दूसर की बहिनिया से कराए के इज्जतिया थामा चाहते हो आपन, तब सोचो का बीतत। अगर लड़कवा कह देत कि ना हम तोहरे दूसर की बहिन से नाई करब, अपने मुड़े पे लइके सोचो ना, ऐसे तोहरे बहिनी के साथे भा होत तो। हे हाँ, सही बात है, हम तो ई मेर सोचबे नहीं किहन, हमें तो पहले ऐसे सोचे के रहा। चलो अच्छा ठीक है, हम तुहें स्वीकार करीत है, तू तो ऐसन बात कहि के हमार आँख खोल दिहू, लागत है तू ही हमरे नसीब में रहू। दुहाई हो, दुहाई हो, दुहाई हो ऊपर वाले, तहार दुहाई हो, ऐसे दमाद सबका मिला समझदार।